ए, आज नईकी मैडम आई है। हाँ, हाँ। हाँ। अइहाँ ले पकनवावा जाए। हाँ, हाँ, हाँ। जौनो कभू आवे ना। हाँ। गुड़ खाई ला मैडम। अरे मोरे माई, तू सबे कैसे बोलत है, गुड़ खाए ले मैडम? कहाँ गुड़ा बा? बढ़ जा, जा लागत तुसे गुड मॉर्निंग। तुसे लागत ना गुड मॉर्निंग कहे चाहत रहा ना? हाँ। कि के सिखाए रहा गुड़ खाए ले मैडम? अरे तोहार सर जी। आई आपन नाम बतावा बेटा। तोप बहादुर। का? तोप बहादुर। अरे पूरी माई, बैठ जा, बैठ जा। तोप बहादुर। तू बेटा? बम बहादुर। अरे बाप रे, देखा दगाया जे नहीं तो उड़ जाई मैडम। तू बिट्टी? हमार नाम मुरई है। बैठे बैठे जौनपुर के मुरई बहुत फेमस बा ना। हाँ। तहार बिट्टी? लौकी। लौकी? बैठे। तब त रायता बनाई खावा जाए। तहार हो? हमार सरपुतिया। अरे, पूरे सब्जी मंडी आई अब का? अरे बाप रे बाप। आई पर बतावत जा, तोहई उठा हो। अच्छा, ई बतावा, तोहे पहाड़ा कई तक आवत है? जेड तक। जेड तक? पहाड़ा? जेड तक। अरे मोरे माई, का स्थिति बा? आवे वाले तू सबे का इहे लागत सरपुतिया मुरइये बेचबा। बैठत जा। तू खड़ी होवा। बिट्टी, तोहे का खा आवत है? कितना आवत है? 100 तक। 100 तक? हाँ। गिनती नाई का खा? 100 तक। बैठ जा, बैठ जा। तोहे से कि कुछ नाई आवत समझा। 100 तक गिनती होत है, क ख ज्ञ तक होत है, 100 तक? 100 तक। 100 तक गिनती होत है। गिनती होत है ना? देखा, उ लड़की चालाक बा, तोहरे कुछ नाई आवत। लौकी कोहड़ा होई कि तुसे चलाई है। तू कैसन हो कलमिया से खेल? मैडम। हाँ, सस्ते, नमस्ते कहा। कहाँ गए रहा तू हो कि ई नया स्टूडेंट है क्या? नाही गए रहे, साँड़ आई रही खेतवा में, उहे हकावे, भगावे गए रहे। अरे मोरे माई, बैठे, बैठे। तू तो लागत कुल साँड़ फेंक नउबा, कुल हाँक नउबा। देखा जेबवा में से तोहरे का गिरा था। गए रहे ये बीने क्या तू? अच्छा, खड़ा हुआ तू, अपन नाम बतावा। चौपट महाराज। बैठा तबे तू चौपटा ही कई देत है कुल। अरे बाप रे बाप, हमें लास्ट में आए लेकिन चौपट कई देहन कुल। काउ बताई हम, कितना सुधारब लड़कन के। अरे मोरी माई रे, मैडम जी देख लो तो बहादुर पाद है। अरे बाप रे, छी, तू सबे कैसन बेशर्मी वाली बात करत। कहो टॉप, तहार टॉप खुल गया का? कहा तहन तो हन पादा है। एहरा इस। अरे मोरे माई रे, तू लागत ना बासी। हाँ, हमें लागत ना, तू बासी खाए के आई है ना? तबे पादन है। हाँ। गंधौरी जिन फैलावा, इसे पादबा इतना गंद, कार्बन डाइऑक्साइड सब इहे ले तो सबके नुकसान करे ना। अरे का बताई। कहो चौपट, हे बेटा, कैसे तोहे पता चला कि के ए पादेन है? टी से पादेन हुए सुना। अरे मोरे माई, कहो टोप, तू टीस पाद दी है बेचारा के बगले बैठ के। मैडम जी, हम नाई पादे। मैडम जी, हम नाई पादे। अच्छा, जाए दे, जाए दे। तुसे मैनेज कर ले, जरा ची सूंघ ले, समझे करिवा नून गन्हाता। बहुत बेकार लागता। ए हैं, तू सही में गन्हवाई दे है। रची रुक जा, हवा कहू कद जुड़ जाई। बतावा। नहीं पादे हैं। नहीं पादे हैं। मैडम जी, हम नहीं पादे। रुका, हम क्लियर कर देत है, रुका। आदा पादा नून सवादा, बाबा जी का खोड़ा पादा, ठाई ठुआ ठुस, बादाम बोला भुस। अरे मोरी माई। मैडम जी, कैसे तू जाना तू? तोरे के खूब पादत का? हमहू नान करे तोरी से कि नाई ना लड़कियन गन्हवावा ही, तैसे आदा पादा कह के निकाली। ए पादेन है। क्यों पादत नहीं? नहीं, अब ना क्यों पादत। ऐसन कैसन सवाल पूछत है, चुप रहे, लिखे, होमवर्क करे। गन्हवावत जिन जा। तू सबे ऐसन बतावा, पाद पूत देता है, क्लासे में गन्हवाई देता है। तबे कहते मैडम जी ने बाहर भगाई दे। हाँ, मैडम जी। सर, बैठी, बैठी। Afternoon, sir. तबही तो कहत रहे सबे। Thank you, sir. देखा? अच्छा, तबही हम आए तो ऐसे कहतन, गुड़ पानी पी ले मैडम। नहीं सर जी, झूठ बोलत नहीं सर जी, झूठ बोलत है। अरे, तो हाँ, लड़कियन नहीं आई हो ना, आजे आऊ हो। बहुत डेंजर स्टूडेंट हैं। तू सब कायदे से ना रहता है? नहीं, सर जी। झूठ बोलत है। हाँ मैडम, बहुत झूठ बोलत है। देखा, लड़कियाँ बहुत चालाक हैं। पढ़ाए मन से। उ तो दिखात रहा। कुछ पढ़ाओ लिखाओ आज। अब्बे तो अपन परिचय देत रहे, तब से तू आप आई गयन। अच्छा, माँ आई गए, मान ठीक बात। का पढ़ाऊ? आदा पादा नून सोर। कहते हैं ना, आदा पादा नून सोर, कहते हैं ये लड़के पादे। का मैडम पढ़ावा, कायदे से? लड़कियन तोहार बड़ा चतुर हैं, जब से आई है ना, हाँ। एकदम एनर्जी लॉस कई ना आपन, तबउ कहत हन। सर जी बहुत झूठ बोलत सर जी बहुत झूठ बोलत हैं। देखा, तोरे सामने बोलते हैं। अब तू सब कायदे से रख। एनहे देखा, बहिक साँड़ हाँक के आएन है, कहत हन रहे साँड़ हाँकई। और आ टोप जी, टोप नाम बताए ना, पाद देहन। अब का बताई जाए। सर जी, कितना मैडम झूठ बोलत है। सर जी बहुत झूठ बोलत हैं। तो अच्छा, ये बतावा, सही में इनकर से एक मुरई, तरोइया, चिचिहड़ा नाम है? नहीं। तू अरे? ये कुल का बता, तू मैडम मजाक जिन उड़ावा, असली नाम तोरे। सर जी झूठ बोला, का माना नैन्सी आउ तब। हाँ सर जी, हाँ सर जी। तोरा हम परिचय करा दी थी। अरे अंशिका। चुप रहा, हम परिचय करा दी थी। तोहार का नाम है? हमार नाम शैली। तोहार का नाम हो? अबलक रैली रहा भाई, शैली होई गया। तोहार का नाम हो? चंद्रेश। तोहार का नाम हो? अंश। बतावा। हिया ये कूदत रहन बम। मतलब? अरे सर जी कितना झूठ बोलत है। सर जी बहुत झूठ बोलत है। मैडम जी, लड़कियन देखा थोड़ा ढीठ है, इन्हें थोड़ा और पढ़ाओ बढ़िया से। इनका पढ़ेंगे सर जी, देखो तकाऊ दे हैं। ज्यादा जिन बोल, नहीं मैडम मारबो करती, डंडा ना उठाऊ। अब मारित नाई, नहीं तो उहई लड़कियन के मार देब, घरे जइहीं कहीं तो चट्ठ गार्जियन लियाई कहीं, पहिले दिन मार देब तो का इम्प्रेशन रहे। बात सही। हम सोचे पहले परिचय दे दी आपन कि हाँ का उहई समझ लें लड़कियन, लेकिन लड़कियन तो तोहार कहत हन लौकी कोहड़ा नाम है। देखा कुल मजाक उड़ाओ मैडम जी, अब मारा पीटा करा ज्यादा ना आई, ई ना ज्यादा मरबू तो जोन हो आउबन करही, बड़ा मेहनत से पकड़ बुलाए बुलाए ले आई थी, टाफी बहाना के तब आवत है। ई जान ले। लड़कियन बहुत खतरनाक हन, तोहरे बस का हन, हमें ना लागत हम पढ़ाई पाउब। तब अब कुछ काम महीने तोहर रहिन पड़े, एक काम करे। हाँ। बढ़िया जब ना पढ़ाबू ने, जौन मैनेजर है ने, निकाल देही मैं। 5000 में लिया आई हन, है, और हमें तो बड़ा महंगा पड़त, इससे बढ़िया हम घरे बैठ जाए कोचिंग कराई लेबई। 5000? 5000 में, लेकिन लड़कियन इतना खतरनाक है ना, 15,000 नहीं तबउ नाई। इहे मुरई रहीन, लौकी रहीन, सरपुतिया, और तोहरे आए बे। जाए, शांत रह जा। अच्छा। ए बेटा, खड़ा हो जा। पहाड़ा कै तक आवत है? 20 तक। वाह बेटा, वाह। चल, दो पहाड़ा सुना। 2 के 2, 2 4, 2 3 6, 2 चौक 8, 2 पचे 10, 2 छंग 12, 2 7 14, 2 16, 2 9 18, 2 दाम 20। वेरी गुड। देखा, देखो मैडम। 19 का पढ़ा। 19 पढ़ बेटउआ तो। 19 को 19, 19 दूना 38, 19 तीन 57, 19 चौक 76, 19 पचे 95, 19 छक्का 114, 19 सत्ते 133, 19 अट्ठे 107। 152। 19 अट्ठे 152, 19 नौ 171, 19 दाम 190। देखा, कितना बढ़िया। नान के बा, लेकिन अरे, बहुत बैठ जा, बैठ जा। बैठ, बैठ। गजब। खड़ा हो। तोहसी सब पढ़त हन। कै तक पढ़ावत है? 60 तक। बहुत अच्छा। दुई पढ़ा, छोट है ना तू, दुई सुनावा। नहीं, तीन के सुनावे दे, दुई के एक मिला सुना। मैडम, तीन सुनावा। 3 के 3, 3 6, 3 तिक्का 9, 3 6 12, 3 पचे 15, 3 6 27, 3 9 24, 3 9 27, 3 9 30। तू तो मैं तोहरे मुँह थूक दे एकदम। खड़ा होता। कै तक पढ़ावत है? 15। देखा, एक पढ़ा। गिनती कै तक आवत है? 100 तक। अबहीं त कहत रहा जेड तक गिनती आवत है, आला बाला पढ़ावत रहन। अरे मोरे माई, हमें जवन आवत उहो भुलाइ जाबे हम। चला बैठा। अच्छा लड़किया, कुल लड़किया पढ़े में तेज हैं। वाह, वाह। ऐसन स्टूडेंट हन कुल कुजिया। अरे मोरे माई। बैठ जा, बैठ जा। Thank you sir. कहो, ई का फाने है तू तो सब? यही लड़किया पढ़त लिखत हन। पढ़त लिखत हन, दुनों जने आपस में बतियात जात है बैठ के। अरे मोरे माई रे, हम त आज ही आए हैं। आए? आज ही आई ने, थोड़ा पूछत रही, मतलब कैसे लड़किया पढ़ाई जात के हन। हवई कहत ही? मैनेजर हैं स्कूलवा के। अरे मोरी माई, हाँ, बतिया। आज आई ने, सेफलात जात है दुनों जने बैठ के ही कुर्सी पे। नहीं पढ़ाए। ये लड़कियन तू सब पढ़ाइबे? देखा, का लड़कियन के सर जाए? नजर भटकी, दुर्घटना घटी। सही कहत हो। का बतियात रहने सब हो? पढ़ावत ना रहन ना? नहीं, कुछ नहीं दीन, कुछ नहीं दीन। ई काम हो तो बतावा हमरे लड़किन पीछे। देखा, पूछा पहाड़ा, पूछ रहा। पहाड़ा, पहाड़ा सुना ना? नहीं, नहीं। तू सुना? नहीं, नहीं। कैसे मानी बताओ, लड़किया कबहुँ झूठ बोलत हन? हाँ? देखा, अब मान गया तोहार लड़किन गड़बड़ा है। मान गए। ई का खुसुर फुसुर अबे फाने है तू सब, आए? तू सब हमरे स्कूल में पढ़ावे ला ना आए है। कई गलती हुई है। गलती हुई साहब, अब पढ़ाओ कायदे से। हम तो नहीं आउब, तोहार सैलरी काट लेही। हाँ। हम तो भाग जाब, अब हाँ बन के रख। धीरे कहा, सुनत हैं। अबहु नाहीं मानत जाता है, खुसुर फुसुर पता न का वो कहत है, बहुत अच्छा है आप, सॉरी, गलती होई गवा। कैसे गलती होई गवा? एक दिन तोहरे सबके 1 घंटा बतियाए से केतना लड़किया डिस्टर्ब भएन, केतना तेज ठीक ठाक लड़किया हैं। लड़कियन के कैसे पढ़ाई जाए, वही हम सब डिस्कस करत रहे। वही बारे में बात होत रही। 1 मिनट, 2 मिनट डिस्कस होत थे, 1.5 घंटा हम देखत हई, तू सब बतिया। ये है एकदम दाढ़ी बड़ा बड़ा। ये नहीं कि स्कूलवा हौ। अरे अच्छा। समझत ना है बहुत। मैनेजर हुए हैं स्कूल। हाँ, निकालू। 3 दिन का पगार काटब तोहार सबे के, नहीं काली। अरे मोरे माई, जिन काटा, इनकर कौनो गलती ना इने। तोहरे गलती बा माने का? हाँ, हमहिन पूछत रहे कि आज आए है, पूछत रहे कैसे पढ़ाई, केकर का नाम गाँव है, तू है। आज ही आऊ से फलाई लागू। हाँ। का नाम गाँव है? वही बस आला बाला होत रहा, बतियाए लगी रहे रच के। तोहिन लिया आया नहीं ने? हाँ। इनसी कह काली से जी नहीं। जाना? हम खुद ही ना आऊ। चला ठीक बाटे। ना हो, मैडम ठीक ना है ने? नहीं निकाल दे ने? जी ना, और तोहरो 3 दिन के पगार कटे। इनकर जिन काटा, हम बिहान से ना उबई। अरे बाप रे, जवन लिया आई है मास्टराइन, खुदे ना आए काली से। माने वो 1 महीने के पगरिया देवा दिए, ही नाते का? नहीं, हम लौटाए दे पगरिया। पगरिया लौटा दे। चला निकला तू सब, हमरे यहाँ पढ़ावे ला ना आए है। और तोहार ना 3 दिन के पगार काटब चुंडाऊ। जा। का पढ़त गए तू सब? चला जा, छुट्टी का लावत जा। सर जी नमस्ते। नमस्ते। जा, जा।